तू सारे अगर हमार दमाद ना होता ना, तो तोहरे गाड़ी में भूसा भर देई, भूसा। अब भूसा का भरबा, हमार पिछड़वा काहे न चाट लेता? कई सारे, हमरे बिटिया के रखबे कि नाय? तू इनका लिया के जा अपने घरे, अगर बिटिया होए तो कब्बो जिन हमरे घरे भेजा, अगर बेटवा होए तो इनका लिया के हम आउब। का रे सारे, बिटिया बेटवा में कवन अंतर बा? अरे जैसे बिटिया वैसे बेटवा। कैसे नाई अंतर बा? बहुत अंतर बा। बिटिया अगर हो जाए, ओकरे शादी में 10 लाख रुपये खर्चा होए, अब बेटवा अगर हो जाए तो ओकरे शादी में उल्टा फेरी मिले दहेज, और बेटवा साला कमाई दे, बिटिया सिर्फ घरे बैठ खाए। बहुत अंतर। ठीक बा बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला, नाहीं मार के सारे तोहार मुंह फोड़ देब। दरोगा साहब, तोहका बोलाए यही, अरे तुहू कुछ बोलबा कि ऐसे चोरवन की नाई बैठा रहबा? चुप सारे, नहीं तो बुढ़वा, चोर केका कहे हैं? बहुत हम ईमानदार पुलिस वाला ही, ठीक है। अरे तहार दुइने के मैटर है, अपन दुइने समझत जा। हम केवल इतना भी दाई बाटी ने, जो उन्हें दुनू जने मार न कइ पावा। मान ला, अब आए लाई चली तोहरे दमाद के हम जेल में बंद कर दी, ए तहार बिटिया वैसे अकेले रहे, सुखे रहे, मान ला, और तोहरे दमाद के हम गोली मार दी, ए तहार बिटिया विधवा हो जाए, ए तहार बिटिया कैसे रहे, हाँ? ससुर नाती चूतिए। हम ई नाई कहत ही कि तू हमरे दमादे के मारा पीटा और फांसी दे। अरे यार, यह तो कुछ तो फैसला करबा। ए, का रे सारे, हम जज ही, वकील ही, एसडीएम ही, जौन फैसला करब ससुर नाती, नहीं तो ज्यादा मूड खराब करबा ना, मारब कहीं जूता सारे, नहीं तो। का समझे, हाँ? बड़का फैसला ही सुनावे। दुनू जने के मैटर है, दुनू जने समझत जा। दरोगा साहब, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, गुस्सा जिन, बैठे, बैठे, बैठे। देख तोर दमाद कितना सही बाटे। बैठे, बैठे। अरे ई का चूतिया है? अरे तो काहे इतना गुस्सा होत है? जवन कहा था, फैसला करा, फैसला करा। अरे तो और का कही, आखिर दरोगा यहाँ केथा बदे? ए बुढ़वा सारे, हैं? तो चुप रहो। कानून का अगर हाथ में लेबा ना, उल्टा फिर तुम जेल में नहीं। दरोगा साहब बैठे, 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 बैठे। कंट्रोल कर लेत बाटी, नहीं मारित के जूता। ई सरवा कवन दरोगा या? अरे ई दरोगा घूस दई के भा बाटे। ए, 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 बुढ़वा सारे, ढेर के खुसुर फुसुर ना करा। जवन फैसला करे को जल्दी करा, हमले टाइम बाना है, हमें ठेकब जाए के है। कहो दरोगा साहब, दारू पियत का ठेकब जाबा? ए हे पागल सारे, ठेका पे दारू पिए ना जाबा। कुल बेवड़ा ना दारू पी के हंगामा मचावत हन, ओए कंट्रोल करे जाबे, ठीक है? अच्छा, ई बात है, हम तो सोचे दरोगा साहब तुहूँ एक आध पैग लेत होबा। हम केवल रात के पी, दिन के नाई। हाँ। ए बुढ़वा, ए, हाँ। टाइम बा नाई, जल्दी दुनू मिली फैसला कर, ठीक है? ए, तोसे हम आखिरी बार पूछत ही, हमरे बिटिया के रखबे कि न रखबे? तोहका हम आखिरी बार बतावत ही, ठीक बा? अगर इनके बेटवा होए, हम ये डीजे, बाजा, नगाड़ा लइ जाब, बजावत के ले जाब हॉस्पिटल में से। अगर बिटिया होए, इनका हमेशा के लिए हम तलाक दे देब, कबो न लेके आउब। ठीक है बुढ़वा? रुका, रुका, फोन आवत बाटे। हाँ, हेलो। हाँ, बिट्टी हमरे लगहिन बा। हाँ, अरे, अबे कौनो फैसला नाय भा बा। अगर फैसला न होए ना, तो बिट्टी के लिया के है, हम घरे चला आउब। ये देखा, हमरे घरे ना पंचायत जिन करा, ठीक बा? जा चुपचाप इनका लिया के, जौन हम कहे उतना करा। हम जात ही सारे, चाहे हमरे घरे देखाई जिन पड़े, चाहे बिटिया हो, चाहे बेटवा हो, अगर हमरे घरे देखाई गया, तोहार मार के हम हाथ गोड़ तोड़ देब। जा, ठीक बा ना, अब जा। चल बिटिया, तोर बाप जिंदा बा, तै खाए बिना न मरबे, और न तोहका कौनो चीज के कमी होए। चल बिटिया घरे चल। दरोगा साहब, हाँ। फैसला हो गया, काम करा, तू जा अपने घरे जा। कहाँ जाई? अपने घरे जा यार, फैसला हो गया। का फैसला नहीं, बोर कटार हो गया? फैसला जा भाई, तू जा यार। चला एक काम कर, 10,000 रुपये निकाला। केथक पैसे 10,000, हाँ? केथक पैसे? हाँ। अरे ससुर के नाती, तोहे बचाए ले, ओथक पैसे, ठीक है? लड़की वालन हमरे ऊपर कौनो केस, ना मुकदमा केस, वो चुपचाप चला गया, फैसला हो गया। केथक तू हमें सजा देबा का? अच्छा, मतलब ई बात है? हाँ। तोहरे खिलाफ हम कुछ बोले ना, तो एकर मतलब तू फायदा उठाबा। अब है ना, बुढ़वा के रिक्शो चढ़ाए बड़ा होत ना, अब तोहरे ऊपर रेप केस, बलात्कार, दहेज प्रथा, पचासन केस लगाए ना, तो तोहरे उम्र कैद हो जाए, तो उम्र कैद, ठीक है? अरे, जब लगावत तब लगावत, ओका हम देख ले, ठीक बा? हाँ। हम पैसे से ना देब। ना देबा? अब 10,000 का फ्री में आवत है? सोच ले, ना देबा? अरे, कहाँ से दे तो कहीं हमका पैसा हिलावत है, गाड़े है, हाँ? बहुत बुरा फंसबा, ठीक है? हम कुछ न फंसब, ठीक बा? जब तक लड़की वाला ना चाहे, तब तक हम फंसब ना। अंतिम बार ना देबे? ना दे भैया। ठीक है, जिंदा। हाँ, जा। ठीक है। जा। ए बुढ़ौना, ए! हाँ, दरोगा साहब। का रे सारे? हाँ? एकदम नामर्द है का तैं? अरे का होइ गया दरोगा साहेब? अरे तो सारे अपने दामाद खियस ते अपने बिटिया के लिया चला जात बाटे। अरे का करी दरोगा साहेब, जनते या उ सरवा मारे बदे हमका झुका बाटे। अरे तो हमरे सामने कैसे तोहे छुई पौते ना, हम तो रहे, दुइ जने फैसला होते, मारपीट ना होइ पौते। अरे तुहू तो रहा है, लेकिन एको बतिया मानत है? हाँ, मानत तो नाई बाटे, लेकिन एक बात कही। हाँ, बतावा। अगर तू चाहत हा ना, हाँ, तो तोहरे बिटिया के जिंदगी बच जाई, एकर जीवन बर्बाद ना होई, तो तोहे कुछ पैसा खर्चा करे के पड़े, हम तोहरे बिटिया के न्याय दिलाई देबई। अरे दरोगा साहेब, तब तो बहुत बढ़िया बा। बतावा कौन खर्चा लागे, कितना लागे खर्चा? जानता है हमरे बिटिया के पेटे में लड़का बा, कहाँ कैसे कैसे करे उ? जान ला तोहे ना पूरा ही पार 20,000 रुपये खर्चा करे के पड़े, 20,000। तो 20,000 रुपये खर्चा कर देना, हाँ। तोहरे दामाद ससुर के ना, हाँ, इनकर गोड़वा छुई के इनका अंदर लिया जाए, बैठे ही रानी बना के रखी, रानी। हाँ दरोगा साहेब, सही में? हाँ, हम चला, चला ठीक बा। हम जवन जवन कहब ना, हाँ, तोहका से उहे उहे करे के पड़े, ठीक है? दरोगा साहब, टेंशन जिन ला, हम से कुल कहबै, जौन जौन कहबै। ओकरे ऊपर ना, हाँ, दहेज के केस, हाँ, रेप के केस, बलात्कार केस, तोहरे बिटिया के रोज मारत पीटत हन, पूरा 75 केस लगवाई देब ना, उनके गांड सर जाए ससुर के नाती के। अरे दरोगा साहब, तो बहुत बढ़िया बा, तोहरी के नाई केहू नाई। बस केवल दुनू जने ना गवाही देबे तैयार रह जाए बस। हमसे एकदम तैयार है, जौन जौन आप कहिए ना तौन तौन हमसे कहबै। ठीक, तैयार है बुढ़ऊ? हाँ, हम तैयार रही। हाँ, तब जान ला, 20,000 इधर जेबे में आए, इधर तोहरे बिटिया की जिंदगी बच गई। अरे 20,000 का, बल्कि हम 2-4 हजार रुपया खुशी से और दे देब। ठीक है, तो एक काम करा, हाँ। चला फिर रिवर्स गियर ला। चला ठीक है। आवत जा। चला। चल बिटिया। बुढ़ऊ हो। हाँ। तू एक पैसा के टेंशन जिन ला। आज ना तोहरे हम समस्या के पूरा समाधान कर देबे। तोहरे बिटिया के ना रप्पा रप्पा कह न्याय दिलाई देबे, रप्पा रप्पा कह के। अरे तब तो बढ़िया बा दरोगा साहब, तोहरी के नाई केहू नाई। हाँ, जवन तोहरे कपारे पूरा टेंशन है ना, हाँ, वो टेंशन हम तोहरे दमादे के दे देब, दमादे के। अरे तब तो बहुत बढ़िया बा दरोगा साहब। अरे इहे कई देता ना, तब तो समझ ले कि हमार बिटिया के जिंदगी बन जात। अरे जिंदगी बन न जाए, हाँ। जान ले जिंदगी बन गई, जहाँ हम पहुँचे हुआँ जिंदगी बन गई। बतावा ससुर के नाती नहीं के, ओ एकरे पेटे में बच्चा बाटे, एकर जिंदगी बर्बाद करे चाहतन। उनका ससुर के नाती के उनके आँखें पट्टी बनाए के बा, उनका सिर्फ और सिर्फ बेटवा चाही, बिटिया ना चाही। हे दरोगा साहब, हाँ। हमरे दिमाग में और कुछ टेंशन चलत बा। हाँ। ई के जान बेटवा बिटिया के सार बहाना करे, केहू से टाका त ना सार भिड़ाए बा। अरे चाहे उनका टाका भिड़ा हो, चाहे पाका भिड़ा होए। हाँ। अब चलत बाटी ना, ओके गोड़ी के मारब ना, कहियो जूता, ऑटोमेटिक ससुर नाती सही होइ जाई। अरे मरता तब तो सारे को उनका छठी के दूध याद आ जात। है दरोगा, हमसे बहुत परेशान ही, हमार से के जानता है समस्या का हल कर दिया। अरे जान ला, तोरे समस्या का हल होइ गया, तू टेंशन जिन ला, बस चल मेरे साथे बतावत ही। और हाँ, हाँ। अपने बात से मुकरा जिन जाया। अरे मुकरब ना, एका एकदम तू विश्वास किहे रहा हमरे ऊपर। हाँ, तो 20,000। अरे 20 का तोहका कहे यही ना कि 2-4 हजार रुपया और दे दे। हाँ, ओके, फॉलो मी। चला। ओए, ओए, ए सरवा, ए! उठ, उठ। दरोगा साहब बड़ा नींद में बा सार। अरे, तो अब चापब ना, एकर नींदिये भाग जाए। का बा, तू सब फिर आ गया, गया ना आई? तोहरे ऊपर ना, हाँ। धारा 376, 377, 378, 385, 390, पूरा मिले तोरे पर 75 धारा लाग है। अरे, तो हम केकर रेप के, बलात्कार के, जो हमरे पर धारा है, वो पानी की धारा लाग बा। तू इनका सबसे पहले, हाँ। अपने प्यार के झांसा में फंसाया है, फिर शादी किया, फिर इनसे दहेज जबरदस्ती मांगत बाटा। हम इनसे प्यार वार ना के। हैं। हमरे घरे वाले, इनके घरे वाले के मर्जी से बियाह भरा, देख ताक के। ए, हाँ। लड़की जवन कहे उहे मान जाए। ए, तोसे प्यार करे रहन आई? हाँ। ए, तोहे शादी के झांसा नहीं रहन आई? हाँ, देहे रहे। ए, तोहरे साथे शारीरिक संबंध बनाए रहन आई? हाँ, बनाए रहे। अब बताओ, एकरे पेटे में दो लड़कियां बाटे, उ केकर है? तोर है, तोर। दरोगा साहब तो सरासर नाइंसाफी, हमका ऐसा फंसावत है। ए, के के का फंसावत बा ना, उ सब जानत बाटे, ठीक है? दरोगा साहब, का लड़किया झूठ बोले? लड़की झूठ बोले सारे नहीं तो। दरोगा साहब, कुछ तो गड़बड़ बा, जानते हैं, ये सब अपन बयान बदल दे हैं ना। कुछ ना गड़बड़ बाटे, एकरे मोबाइल में ना तोहार फोटो बा, तोहार वीडियो बाटे, कुल बा। जानते हैं दरोगा साहब, हम जानते हैं गलती नाहीं किहे बाटी, हम सरासर निर्दोष है, हमका तू बचावा बस। तैं निर्दोष फिरदोष कुछ नाहीं है सारे, तैं एक नंबर छिनरा है, चोर है, पापी है सारे। एक अबला नारी के तैं जिंदगी बर्बाद करत बाटे सारे, एकरे साथे तीन लड़किया के जिंदगी बर्बाद करत बाटे। अगर दरोगा साहब हम पराई स्त्री के छेड़े होइत या कुछ किहे होइत तब तो हमार गलती है, ये तो हमार मेहरारू है ना। मेहरारू है न? हाँ। तब का के इनके छोड़त बाटे तू? अगर इनके बिटिया होए, हम तब छोड़ब। हाँ, सबसे बड़ी यही समस्या है। तैं सारे स्वतंत्र देश में रह के बिटिया बेटवा में भेदभाव करत है, तोहैं सारे बेटवा चाही, बेटवा चाही। दरोगा साहब, भेदभाव नाहीं करत ही। हाँ। अगर बिटिया हो जाए, इनके नैहर वालों का पलही, अगर बेटवा त हम पालब। अच्छा। हाँ। साले मजा तू मारा। हाँ। बिटिया होत नैहरे वाले पालें। हाँ। ए देखा, ढेर हमार खोपड़ी न सनकावा। बुढ़ऊ, अब 5000 बढ़ावा, इनका मारी दू जूता, बढ़ावा। अरे हमको 5000 बढ़ गया। रखबे के नाहीं, रखबे के नाहीं, रखबे के नाहीं। मारा सारे के, और मारा। जितना अब बताओ, रखबे के नाहीं? ए दरोगा साहब, जितना मरबा ना, उतना इनके लिए बढ़िया रहे सारे के। उतना ही पैसा बढ़ावा, उतना ही पीटी हमें। अरे समझ ला कि एक पर्चा का 500। हाँ। हाँ। एक का। अरे भैया। आप बताओ, एका रखबे के नाहीं घरे में? हमका चाहे मारि डावा, चाहे फांसी पे चढ़ाई दे, हम जौन बात के बाटी, ओहि बात पे अटल ही। ठीक है। ए दरोगा साहब। Excuse me one second. कहाँ फोन लगाव रहा है? एसडीएम साहब के लगे। एसडीएम साहब का करी? अरे रुक जा। लगावा। हेलो, जय हिंद सर। सर, एक लड़का है अपने, रुक रे, रुक जाता सारे, नहीं तो। एसडीएम साहब, हियाँ कुछ नाहीं भवा, मामला एकदम ठंडा बा, ठीक है, कोनो झड़प कोई नाहीं बा। अरे एसडीएम साहब, ई साला जबरदस्ती करत बाटे, तू गाड़ी जल्दी पीएचसी भेजे तो। हाँ, ये अपने मेहरारू ना मारा जात रहा दहेज के लालच में, दिनों रात एक सतावत। हाँ, ठीक है, ठीक है, ओके सर, ओके। आवत बाटे, आवत दरोगा साहेब हो, ई सार एक नंबर का लोच्चा या लोच्चा। ए, लोच्चा हो चाहे लफाड़ी हो। हाँ। अब देखा। ओट परत का जौन बोलावता पीएचसी? ओट नाहीं परत बाटे। हाँ। तोहरे गाड़ी में चोट परे सारे। अब जब परे लाठी लाठी ने, तब तू सही हो जाबा। आवे दे। दरोगा साहब। देखा, एकर एक ही रास्ता बाटे, हाँ। या तो तू इनका घरे में रखा, हाँ। या तू चला जेली में। देखा दरोगा साहब, ना हम इनका रखबे करब, ना हम जेले में जाब। अच्छा। तोका 50,000 दे। रे सरवा, ए, कितना? 50,000। रुक जा, रुक जा, रुक जा। का कानाफूसी करत है? Excuse me one second. दरोगा साहब, हाँ। आड़े, आड़े आवा। सही रहा। अरे बाबू, हाँ। हमका कुछ दाल में काला लागत बाटई। उहे हमहू समझत है कि दरोगा के कनवा में फुसुर फुसुर किहन, जरूर कुछ बात बाटे। अरे कौनो बात नाहीं है, तू ओकर निवारण कइ दिहे। अरे निवारण तो करबे करही, समझा, लेकिन वो डार डार चढ़ी तो हम सारे के पास पास चलब। हाँ। हाँ, उनसे कम ना यही दरोगा, दरोगा के तो हम बतलाए लेब। दरोगा साहब जानता है? हाँ। अब 50,000 तुरंत ही भेजत है, जानते हैं? इन्हन जीव बउआल हैं सारे, कैसे उन्हन घटावा हियाँ से? अरे तू रिच्चो टेंशन जिन ला। नंबर बोला। तू हमरे में पैसे भेज ला, स्कैनर यार। तू साला पैसे भेजा ना, बुढ़वा और ओकरे बिटिया के ना मार खदेरत बाटी। देख ले, 50,000। ठीक है। ठीक बा ना? हाँ, तू रिच्चो टेंशन जिन ला, तू बचा हराव, तू एक बिया ना 50 बिया करा, कौनो टेंशन नहीं है। ओन्ने जात रहन, हमका लगा तूने बहका के लाया है यार। अरे हम नाहीं, हाँ। और सारे खुदे डगरी मिल गए हम माई, रोवे लागन गोड़वा गिर के। दरोगा साहब बचावा हमका जानते हैं, नाहीं तो अगर हमार उम्र कैद हो जाए ना, तो हम जवानी के मजा ना मार पाउब, सड़ जाब जेल में। हमरे रहत में ना, हाँ। तोहई के छू नहीं सकत। काहे से हम छोड़ के ना, एक लड़की देखे बाटी कुंवारी एकदम कच्ची जानते हैं, 16 साल के, ओसे बियाह करवाइया ही। अच्छा, ई मैटर है? हाँ। बिटिया बेटवा वाला मैटर ना होई? नहीं। अच्छा। वो तो हम ओका बहकावत ही। शाबाश, शाबाश, जवानी में भरपूर मजा लूटत है। एकदम जानते हैं, अगर दरोगा साहब कहबा ना, दारू लड़की व्यवस्था तोका करा देब। दारू नाहीं, हाँ। लड़की। ठीक, हम करा देब। हम दारू उरू पीत नाहीं, अब परहेज है। तोका हम कहबा ऑर्केस्ट्रा वाली जानते हैं, मुजरा वाली, ओकरे बाद कहबा एकदम अच्छी लड़की, जौन कहबा तौन टाइप हम लड़की दिवा देब। अरे बस, बस, वही हम तो चाहत ही बाटी। अब। का बे बुढ़वा साले? हाँ? तैं इतना बड़ा नीच हरामी पापी, गोड़ना कुत्ता है साले, नहीं तो। का होइ गए दरोगा साहेब? तैं साले निर्दोष लड़के के जवानी बर्बाद करे चाहत बाटे, एका फंसावत है, एकर जिंदगी तैं नाश करे चाहत बाटे, हाँ? कहो दरोगा साहेब, अबले त हमरे ओरिया रहा, अब कैसे उनके ओरिया तू बोले लागा? ए, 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 कानून केहू क ओर नाहीं रहता है। हाँ। कानून जौनी ओर माल ज्यादा पावत है, वही ओर होइ जा, ठीक है? अच्छा हे दरोगा साहब, एक बात पूछी, बतउबा? हाँ, पूछ। कितना पाया है? अरे सारे, ए चूतिया नहीं ते, घुसखोर समझता है, घुसखोर समझता। ईमानदार अफसर है, ठीक है, ईमानदार दरोगा ही। अरे दरोगा साहेब, तू तो बदल गया बड़े जल्दी। हाँ, बदल गए। बाबू, हाँ? बदल गया है। अरे तू है जो पूछत। अरे दरोगा साहब, अगर तू ए! तोहरे और तोहरे दुनू जने के ऊपर ना थाना में होए केस। तू दुनू जने मिल के अब तक पूरा 50 लड़किया के फंसाए बाटा, अब 50 लड़किया के। तू हो लुटेरी दुल्हन, लुटेरी दुल्हन, लड़किया के अपने प्यार के जाल फंसावत हू, ओकर घर पूरा लूट के चली जात हू। अरे दरोगा साहब, ई कैसे उल्टा केस कइ दी है तू? अरे उल्टा पुल्टा केस ना करे बाटी। हाँ। दरोगा साहब, हाँ। इनका से मार भगावा ना, हम ज्यादा पागल हो जाब। हम जौन करे बाटी सही करे बाटी। अगर तोहका दुनू के बचै के होय, तो तुरंत रफू चक्कर हो जा। अगर फंसाई के होय, गाड़ी आवत बाटे, अब दुनू जने के लाद ले। ए दरोगा साहब, सुना, एक ठे बात बा, अगर बतलाई ले तो बोला, बुरा तो ना मनबा? नहीं, बोल, बोल। 1 लाख रुपया देब। का हुआ है? हैं? का हुआ है? ई तो जूता है। ए बाबू, हाँ? चला, हाँ। दूसर जुगाड़ लगाए होए। हाँ। अब ई दरोगवा बदल गया बा नद्दी गाड़ा। हाँ। निकल, निकल तुम, निकल, हट, हट। दरोगा साहब, अरे, हाँ। इनका से जल्दी से भगवान हम जानते हैं, पागल जो हमारे हाथ टका जाए। अरे, वाह। अरे तू का अरे, जाती हो। उधर चली जा, चला बाबू, चला, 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 तोका बिटिया। से बताओ बाद में अब। चला, इनकी की ना सुना, इनकी की ना, ढेर दरोगा दरोगी, हम चला कोर्ट में देख ले। ए, कोर्ट में जाए पे पैंट में। चल निकल पहले ए फुर्सत में। बाबू, चला, अब बच्चा से हम सबक अरे, हट, जा, जा, हट। जा। दरोगा साहब जान तो हमका बचा लिया, ना जानते हैं, हम सड़ जाइत यार। अरे, तू एक पैसा के टेंशन ना ला, हम लगे पैसे भेज दिन बाटे ना। हाँ। अब तोहका केहू छू न पाए। अब बस दरोगा साहब, तोहार जौन आशीर्वाद ऐसे बना रहा है। फिर कौनो दिक्कत आवे ना, हाँ। मिस कॉल मार के याद कर लिए, ठीक है? मिस कॉल ना मारब, हाँ। सीधे तोरे खाता में पैसा भेज देब। ठीक है, हाँ। हम चलते हैं यहाँ। हाँ। राम राम। जय हिंद।